जाना काका? हेवा यार, पटीदरवा गड़िया आवा यार, तो कहते तो। रुकावा, टमटम लेस का लगता काका? हाँ, देखा तो। ए, रुका हो पटीदार। का पटीदार? हाँ। तोहार ई दुख दर्द देखा रहा जात बा। का करी ई भाई? टमटम में 10-5 रुपया रोज चिंदी चोराई वाला काम छोड़ा। आ जानता है, एक जने यहाँ हमार साथी रुस्तम अहियापुर वाले, हाँ भाई। वो रहा थे सऊदी में। अच्छा। आ तोहार मंगवाई दी हुआँ वीजा। हाँ। आ जाए बढ़िया लाखों रुपये महीना कमाबे। अरे बहुत सही गुरु कहा था, लगवा देता तो हम एक बार से चला जाए। हाँ, एका बेच दिया हुआ। बेचवा देता कतौ। हाँ, चला एका हम बेचवाई देबे। है ना? बेटवा देखा कौनो है का बेचवाई दिया कतौ। ये फंस गया सी। ठीक है? हाँ, बेचवा। ठीक बाटे। हाँ। अब हम चला जाए। हाँ, चला जो नहीं। क्या है, यही जानता तो काम बहुत आगे पहुँचा है। हाँ, जेका बेच बाच के भैया मिला तो हम वीजा मंगवाई दे। बेचवाई जाए तो हाँ। छोड़ जाए। जाने हो काका? तो हो काका ही बतावा। अरे यार, कहाँ गाड़ी बेचवा देता है यार? तू का करवनिया है यार? इतना दिन से बेटवा तू हमारे साथे यहाँ समझ नहीं आई पाया हमका। तो? यही साथ पटीदार। हाँ। आ जानता है? हाँ। एका सऊदी से वीजा मंगवाई के वो भेज दे 3 साल खातिर। अच्छा। आ हुआँ जाए सा छेड़ी भेड़ी चराए। मतलब ओका फंसावे विचार मुँह लगा यहाँ। फुल एकदम व्यवस्था करे। अरे जब तू कहे रोकावा ना, तबे हम समझ गए काका हमरे पेच कसे ना अब। होशियार हो गया। अरे काका यार, जानता है? छेड़ी गोरू चराए जाए के। अगर है, अगर लौटे अरे हियाँ 200-400-500 कमा ले, हुआँ मरबे ओका तू पूरा लीक लिहाड़ी उधर के। जानता है ना, पटीदार हमें सामने आगे ना बढ़ सकते। एक खूब जानता ही। जानता है ना? लेकिन काका ऐसे करे करे। पागल बा का, आज जमाना में जितना ही दुई नंबर काम करबा, उतना ही आगे जाबे। चलो, समझे? ठीक बा। अब जब तक ये लौटे ना, तब तक सारी जमीन जायदाद अपने नाम करवाइए। हाँ यार, काका, ये बात दिमाग लगाओ, हमारे मरे के बाद सब तोहरे दिया। चला। अरे, चलो, ठीक। ठीक है, हमारे जियत में सब।